देवाई देब ना, काहे टेंशन लेत हो? देवाई देब। तू कहिए देवाइबा? नया साल तो गिफ्ट ही चाहे ना? हाँ। तो गिफ्ट मिल जाए, का टेंशन ले हो? कहिए मिल जाए, हमें अबहीं चाहे। काहे, अब करेजवा फाड़ के चीर के निकाल के दे देई? ठंडी यहीं पड़त पड़त बा, जीव सुकुड़ के बा, कुल एकदम शरीर ऐसे बटुर के एकदम उठा होइ गया, का बोलते हैं, ओकर नामे नहीं पता हमें। हम कुछ नहीं जानी, तो हमें आज गिफ्ट चाहे। अरे यार, नया साल है भाई, आज 30 होइ गई, कल 31, 1 तारीख है, बड़ा दिन बा यार, मिल जाए तो। अरे हम ना जानित, लेकिन हमें आज ही चाहे, अबहीं चाहे, तू अबहीं उठा, अबहीं जा लइके आवा। काहे जीरा, करेजवा अपन काट के निकाल दे क्या, हैं? हम करेजवा मांगत ही तोहार, जौन मांगत ही तौन तो देते ही नहीं, करेजवा देबा। तो जात ही, यहाँ ठंडी लग गया, गाड़ी चलावत ही, हथवा सुकुड़ के बदला के चिंगुर जात बाटे। किक मारत है, किक माराता ही नहीं बाटे। रोज लुगाइन संगे घूमे जात है, तब ना हथवा गोड़वा सिकुड़त तो है। बैठा रहित ना, पिछवा से चपक के बैठा रहित ना, उसके चलाओ भैया, वो बैठा रहित ऐसे अपन गुड़गुड़ात रहित। हाँ, तो वैसे बैठा के लेके जा, लेके कौनो आवा। मिले सारे तब ना, ऐसे मत हमारे लगे कौनो औतो तो नहीं है। कहाँ केहू ना आवे, तू जा, मैं अबहीं चाहे, कह दिए ना, मैं अबहीं चाहे, अबहीं चाहे, अबहीं चाहे, अबहीं तू हमें लेके आओगे। का मांगत हो, तोहे न्याय देवावत हैं। ए टनटन, हटा, हटा, कुल लगे सुन, हटा। ए, इतना दूर बा यार, 4, 4, 8 अंगुर दूर। हाँ, तो दूर ये बनाए रहा ना, जवन लात मारा, मुँह भरी नीचे गयो, माटी ले ए, देखा, ज्यादा जिन बोला, समझे कि नहीं? एक सड़ुआइन तहार लका मांगत है, देवाई नहीं पावत है, बड़का सड़ुआइन वाला बा। काहे तोहू सड़ुआइन बनाइला अपन, कि तोहू, मतलब अपन बनावत है ने। नहीं यार, तू अपने सड़ुआइन बुलाइला बा। हम इनसे कब से कहत ही, हमें नया साल आइ गवा बा, गिफ्ट दे दा, गिफ्ट दे दा। इनके बस कुछ ना है, चला हम देवाई। कवन गिफ्ट चाहिए बताओ, हमने देवाई ने। अरे गिफ्ट कौनो नाम थोड़ी न होता, गिफ्ट नया साल आवत गिफ्ट सारा जौने दे दा। ससुर का कुछ जनबो करत है, गिफ्ट बता के देख जात है। ए भैया, कवन गिफ्ट दे जाए? अरे, अपने आपस में डिस्कस करत हैं। नौ लखा हार बनवा के दे दे। तू जात है कि नहीं हमें गिफ्ट ले? का मांगत बा जानते हैं? का? का मांगत? आईफोन मांगत है। बा गाड़ी में हिम्मत? किडनिया बेच देबा, गणिया गुर्दवा बेच देबा, तौन सरऊ लाई पे हुए। आईफोन? हाँ, आईफोन लाई इतनी छोटी चीज देखा ना, हाँ, छोटी चीज लाई दे। अगर तैसा दे दे, तो हम सड़ुआइन तोरे लाई बियाह करा देब। पक्का? पक्का, 100%। हाथ दे, हाथे में। हाँ, ले। चला, हम तो आजे के आजे आईफोन बेसाई दे। हम ना जाबे, तू सबे लिया के हमें दा। लाई दे। लावा गाड़ी में मैं थोड़ी सरऊ लाई दे। हाँ, लिया के दा। तब तू पक्का बियाह करबू? हाँ, कह दे तू, कहना, कह दे, हाँ, कह दे। कहाँ से लिए भाई? हम यहाँ लेकर बाद का अपन की जिन के मोबाइल ये ले लूँ तो। ये सारे आईफोन के डिब्बा में झूठे ही कौनो कीपैड वाली मोबाइल पैक करा के दे दिए ना। अरे, सही कहा था। कहा था ना, जा हमें आईफोन लेके आवा, हम पक्का तोहसे बियाह कर लेब। पक्का ना? पक्का। पक्का? पक्का। पक्का? नहीं पलस्तर, नहीं कच्चा घर सरऊ। ससुर पक्का पक्का करे, मारब सरऊ एक तमाचा तैसारे। खा अपने जीजे कसम, बियाह करबू। नहीं, कसम उसम ना चले हैं। तब हम कैसे मान लई, ये 1.5 लाख रुपये मामूली चीज होत है, गिफ्ट कह देई? तोहार कसम। हाँ। नहीं, हमार कसम ना, अपने जीजे कसम खा। नहीं। ना मरी। हाँ, अपने जीजा कसम खाती, जा तू लइके आ, हम तुरंते तोहसे बियाह करबै। चली। अब ये एक बार कसम खाए रहू, वो चीज पूरा नाहीं करो, हमार बार झरा जात बाटे कुल। और तू फिर कसम खा लियो, इतकी बार गंजा कई छोड़बू का? क्या बताए इन्हन सारे तू जा, हमें लइके आ, हम तोहसे ए, यहाँ आओ तई, इधर आओ। हाँ? इधर आओ तई। हमसे का काम है भैया? ये रहो, ये रहो। आई बोला। जाई भौजी बताई देई, गिफ्ट दे जाता है। भौजी से? तोरे मेहरारू से बताई देई। आई है सरऊ जवानी चढ़ी हो तो नया साल के दिन। हम थोड़न गिफ्ट देत हई। गिफ्ट तो हुआ देत हो ना भैया हमार। बताई देब ना, तोरे गणिये कुछ नहीं है, मुंगरिये देखे जो मटिया पीट जात है, वही तोरे गणिये पीटी है। सासु ने भाग गया, हटा ऐसे। ए! अरे जीव आतर कह दिया ना। देखा, बतइबे ना, गणिये में बांस डाल दे तोरे। ए पोको, ए पोको, ए इनका कहा कि ए लील बट्टा लंठ आदमी है नहीं। अरे हाँ। समझिए ना, आओ चल हमने लेके आई, चल। पक्का? पक्का। कब तक लिए बा? आज जब सजवल लेके जाए पड़े बनारस ना, मजे दूर बा। चल, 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 चल। लेकिन यहाँ अपने जौनपुरवा में तो मिलत है ना? जौनपुरवा में कुल डुप्लीकेट बेचत है। एक काम कर के दिही हमरे सामने ऑनलाइन कर। हाँ, यही एक काम कर, तू ऑनलाइन कर दे। ऑनलाइन पता ऐसा ना हो ना, ऑनलाइन अगर जैसे कह दिहे यहाँ से ना, आईफोन यहाँ से बुक के, वह सारा ईंटा पाथर भर के भेज देते हैं। तो कौन भरोसा बताई, सारे ले आओ घर, ईंटा पाथर भर के लेता हो तब आईफोन डब्बा खोल के देखबे न रे। हैं? खोल के ना देखबे? हाँ, वो तो देखबे करे। तब? जा फिर। लेकिन यहाँ से हम ऑनलाइन बुक कर देई और पेमेंट दे देई, ईंटा पाथर लिए पहुँचा दे, पैसो हमार डूब जाए। 1.5 लाख मामूली बात होत है? ए, का सारे के समझावे अरे, गोबर सरऊ, तोरे बुद्धि हो तो कैश ऑन डिलीवरी कह देता। कैश ऑन डिलीवरी क्यों करे 1.5 लाख? जा तू लेके आवा। तो 7 दिन इंतजार करे के पड़ी ना यार। कैश ऑन डिलीवरी में? आ जाओ, फोन करो। हाँ, सही बात। जा तू अब, हाँ, अब हाँ, जा तू। हाँ, चल। तू लेके आ, जा। चल। चली। देखा सर, देखा, उ गाँव के एक लखैरा हुआ, तो देखा, सीएमओ आवा, देखा, उ आवई, तो उसे कुछ जमन कहे सारे को हुक सुन ले, देखा सार का कहत हैं। एनन सारे जीव भी वाले हैं, जब से तू आई हो, तब से हमरे जीव सारे मढ़ बन के हैं, कौआ के नाय राय, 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 देखा सार आवत है। तू हमें देबा कि ना, लेकिन नहीं का भैया, का हाल बा? सुन लो, हुक सुन लो। का हो? का है? का हाल बा? हमार ठीक बा, अपन बतावा। तोहार से कौनो झगड़ा भा का, उनकर मुँह लटका बा? हाँ भाई, ऐसन चीज मांगी ले हैं कि मुँह ही नहीं बल्कि पूरी शरीर ही लटक गई बा। का मांग ली? एक खाली आईफोन मांगे हैं। वो सुना कौन, 15 प्रो, ये सीधा 1.5 लाख वाला। बताओ, लाइके देबे? इतनी छोटी सी बात ना पूर कइ पावत है। पूर कइ दे भैया, एक काम कर, तोसी हाथ जोड़त है मोर भाई, तू इनका वो गिफ्ट कइ दे, इनसे बियाह कइल भाई। ले आई जाए। बक्का सच्ची मुच्ची भाई। सही में? हाँ, कसम किरिए कुल खात है भाई। बियाह करा देबा? कुल अपने गाड़ी कसम खाते, अगर बियाह न करे तो मेरे गाड़ी में बड़ा बड़ा फोड़ा हो जाए भाई, जा अब ले जाए। अरे यार, हम आपन आँख बेच दी, हाँ। किडनी बेच दी, हाँ। उससे पहले तोहार बेच के इनका देवा दी। मार बेच के देवा दे। हाँ। काहे हमें मारे के लखे या का? अरे सरऊ सुधर जाता, सुधर जाता। अरे भैया, जब आईफोनवा देवाई देवे इनका, तो हमार बियाह हो जाए। जब हमार लड़किया होइहैं, कमाए लगी, फिर तो लगवाई देब। हैं, तब से को पता लगा कि तो आज जब से लड़किया पैदा होई ससुर, तब तक हम निपुट जाब, चला जाब स्वर्गवास भगवान के लगे, वहीं पकौड़ी के नाई तलब वहीं। अरे जा सारे, तू सब पाप है, धरती के बोझ है, जान ले पैदा होई है तो धरती के वजन बढ़ाई दिए है तू सब। का तो कौनो एरिया लख है, कौनो भगवान के लगे चल का यहाँ तू जवन बोझ ना, यहाँ सबसे बड़ा बोझ तो तू आ, जौन अपने सड़ुआइनी के छोटी सी बात आईफोन ना दिवाई पावत है। अरे भाई, ये लेके आई है, ये का ना लेई है, यह लेके आई, ये का ना लेई है। ई रेडमी लेके आइन, हमें ना, हम आईफोन ई मांगे। रेडमी? इतना ही बचत होए भाई, गणिया, जीरा दे के पूरा कमाई धमाई कई की लाई है। अच्छा, तनी हमें बतावा। ना चाहे ना, लेकिन हमें वही वाला चाहे, आईफोन में कै कैमरा होत? दो ही ठे। हाँ यार, आईफोन लागत का? नाही, आईफोन ना होई रे सारे। का हुआ? हाँ रे, तो आईफोन है। हाँ, टनटनो भगैया का हमका बताए से। हाँ, तो आईफोन लेके आए का था? और का? ले भाई, ले जे। ले पकड़ भाई, ले जे। ले जे भाई, तैं ले जे। हमरे मतलब तू भी आई यहाँ का है? ओ भी यही भैया, ले जे। कैसे ले। भी आई जो है? हम कुछ नहीं बोला। हम बकचोद नाई, खाली उन्हन बतान 1.5 लाख के मोबाइल दे नाई आई ही। हाँ। ठीक बा, खाली तार से एक मैटर देखे यार, एक का बात बा। अरे सारे मरबउबे उरबे का, हम चल देत है यहाँ से। कहाँ जात है? हम आउक ले चला। हाँ जा, तू जा, जल्दी जा, हम आउ जात है। उनहु गए, ननहु गए, अब हम बैठे अकेले, अब कुछ ना पाए।